कलुआ, अबहीं केतना दूर है रे घरा? बाय फुलगेना, तुहन जिगरिया कहीं नाहीं लेके आयन है, तुहन गौरा चौकी कहीं लेके आयन है। का रे दहिजरा पुतवा, जब जिगरिया कहीं नजदीक रहा तो गौरा चौकी कहीं काहे लेके आए? बाय फुलगेना, अबे घरा पहुँचे भर में देखाए नाहीं परबू, कहाँ गयो? तो हम सोचेन जितने टाइम रह ली तोहरे साथे उतने ठीक है। मने हम सत्यार है, घरा पहुँच के हमें काम नाहीं करे के का? तोहरे नाहीं लत्ताही करे के रहा था? ओ होय भैया, इहे हुआ अगर जो मेहरारू मुड़े चढ़ाई लियो, तो इहे हाल हुआ था। हम तो इनसे सोझे मुँह बतुआई थे, और ये हमें लत्ता वत्ता निहारत हैं। अच्छा हे फुलगेना हे, अबहीं लंबा सफर है, चलो कुछ गाना वाना सुनाओ। हमरे कुछ ना याद गाना वाना। बस, तै अपने आप का नदिया के पार के गुंजा मान ले, गुंजा। हम अपने आप को तो हीरोइन मान ले, लेकिन करेठवा तो हीरो नाहीं लगते, ना तो फीलिंग नाहीं आई वाली। अरे फुलगेनवा, तै अखिया मून के हमें हीरोवे मान ले नदिया के पार के, जान ले कि वही हीरोवे हुए। और सुना दे वही नदिया के पार के वाला गाना, राम दे बताई तो हमार जियरा खुश होई जाई। हाँ तो ठीक है, ले सुन ले करेठवा, वही गाना तो सुन ले, वही गाना बिना बेगाना है। कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन दिशा में, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया? हाँ, ठहर, ठहर, ए सुहानी सी डगर, जरा देखन दे, देखन दे। कल्लू, तुहू गाओ ई आपन लइनिया। अरे फुलगेना, ठीक हम गाई तो है, सुनो। मन भरमाए नैना बाँधे डगरिया, मन भरमाए नैना बाँधे डगरिया, कहीं जा जा ठहर, दिन जा जा गुजर, गाड़ी हाँकन दे, हाँकन दे। वाह कल्लुआ, बहुत मस्त गाना। अरे बताओ, कहाँ पहुँचा गए? बे, अबही गिन्नी नगर बजरिया में पहुँची बाटू। तू तो आओ, चला ही बजरिया में जलेबी लेबी कुछ खावा जाए और पानी पूरी खावा जाए, तब लगे चला जाई। हाओ, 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 चल जाई, साल मोटुआ नाहीं चलते हो। चल, चल, चल। अरे जिज्जी, जानू नहीं, बड़की तिउराइन, हम जब जाई थे तब हमें बिसेड़ी सुनावत है, इतना बिसेड़ी सुनावत है कि अब तुसे काव बताई। लेकिन जिज्जी, अब की हम ठान लिहन बाटे कि अब की जो उनके द्वारा नहीं गयन और हमें बिसेड़ी सड़ी सुनाई, तो हम झोंटी झोंटा कइ लेब जिज्जी। हाँ। अरे दखिनहा बहिनी, काहे बिसेड़ी सुनावत ही, तुहसे काहे उनके बाझ रहत है? अरे जिज्जी, जानिउ नाई, हमरे बहिन के बेटवा के बियाह बड़की तिउराइन लगाए रही, कहत रही कि बड़ आदमी बाटे, बहुत रईस है, कार वार देई, ठीक है, और जेवर गहना देई, कपड़ा लत्ता देई, तहार घर भर दी, फर्नीचर फर्नीचर, रेड बेड, जौन जमाना के अनुसार हुअत है, तौन सब सामान देई, 5 लाख तिलक देई। तब का भे बहिनी? तब जीजी हमरे बहिन कहीं, बहनोई कहिन कि एक जगह हम जबान हार चुका ही, तो ये कहिन केतना पावत हो आवत हो, कहिन हम दहेज वहेज कुछ नहीं मांगी थे, जौन उनके मन कही, जौन उनके खुशी कही तौन दे हैं, और भाई जमाना के अनुसार तो देबे करी हैं। हाँ दखिनहा बहिनी, ई तो हुआ तय है, जमाना के अनुसार सब है दियत है। अब काहे के नाई चाही जीजी, 4 साल से उनके मोटरसाइकिल नाई खरीदत रहे कि जब लड़कवा के बियाहवा होबे करी तो मोटरसाइकिलिया मिलबे करी तो का करबो खरीद के। हाँ, तब का भे बहिनी? अरे जिज्जी, का बताई, कुछु न दिहिन जिज्जी, कुछ न दिहिन, एकदम जान लो भूजा छोर हियाँ बियाह होई गए। एक ठो मोटरसाइकिल के का, एक ठो साइकिल नाई दिहिन। हाँ जिज्जी, इतना दलिद्र आदमी है, का बताई जिज्जी, हमार बड़ी हंसी हंसारत भवा, बहनोई का हमरे बड़ी हंसी हंसारत भवा। दुनिया के केवहार आवे, काव पायो, काव पायो, केवहार आवे, काव पायो, काव पायो। और हमार जिज्जी सोफा उफा दिए, बेड वेड दिए, कौनो करम लायक नाई। देख लेबो, थू थू करबो। हाय रे मोरी मैया भवानी, परई जाए दादा, यतना दलिद्र, नाव बड़ा दर्शन अवई छुअट। ओ जिज्जी, विश्वास नाई परी, जौन बेड वेड सोफा वोफा दिए है, हमें जान जौन हो एकदम सस्तलका, एकदम सस्तलका जिज्जी, उहे उठाए के दई दिहिन है। हाँ। हाँ बहिनी, तब ये काव दिहिन तोहरे बहनोई? अरे हमार जिज्जी, अब का बताई, इन्हें गहना गुरिया, कपड़ा लत्ता जवन हुए चाही, अपने तरफ से पूरा बढ़ चढ़ के खर्चा किहिन। जितना उनके बिटिया होई के नाई खर्चा किहिन होई, ओसे ज्यादा ये बेटवा वाले होई के खर्चा किहिन। ठीक है? ऐ भवानी परई जाए मोरी मैया, आग लागे सुलगा फूटे, हाँ नहीं कहे। अरे यह तो जमाना महिया ई तमाम कंपनी फाइनेंस कई के दई देत बाटी, 10-15 हजार रुपया जमा करो, मोटरसाइकिल मिल जात है। तो ये इतना दलिद्र रहे कि एक ठो मोटरसाइकिल नाई दे पावत रहे। बैठो ललका जिज्जी, बैठो। हाँ जिज्जी, तो उहे जब्बे होत है तब्बे तिउराइन सुनावत ही। अरे करोड़पति होइगे, करोड़पति होइगे, करोड़ों पाइगे, अरबों पाइगे, खरबों पाइगे, यही पाइगे, हऊ पाइगे। तो उहे हमार बहिन कहत ही जिज्जी कि नाई पाएन, कुछु नाई दिहिन, तो हम केहू से कुछ मंगबो तो नाई किहन। और कहत नाई चाहे जिज्जी, बियाहे में मिठाई दिहे रहे, सुतारे 10-20 किलो मिठाई नाई रहा, लड्डू डोन में रहा हमार जिज्जी कि उठा के अगर एक लड्डू मार देई तो खोपड़ी फूट जात। ठीक है, कौनो करम लायक कौनो सामान नाई दीन जिज्जी, बियाह नाई कीन है, जान लो सही भाट दीन है। हाँ, अब कहे के नाई चाहे जिज्जी, लेकिन अब कहे के परत है, केहू से कहो ना जिज्जी, पिठियो जरत है, पेटो जरत है। जौन मेर के पतोह है, जौन मेर के पतोह है कि अब तुसे काव कही हमार जिज्जी, महीनो 2 महीना नाई निबाही होइहैं कि आवे सैंते माजे बनावे खवावे कुल करे। कहूँ उनके पेट पिरात है तो कहूँ उनके मूड़ पिरात है तो कहूँ उनके उल्टी आवत है। दिन भर पड़ी रहत ही अपने कमरन, दिन भर पड़ी रहत ही। ई काव बहिनी जी हमरे ठीक ठाक बाटी, आपन सैंते माजे, उन्हीं दुलहिन के सास, दुलहिन के सास ठीक है, सैंते माजे, बनावे, खवावे, आवत ही अपने कमरा से मंजन कइ लेती, चाय पी लेती, फिर अपने कमरा में चली जाती दुलहिन। ऐ भवानी परई जाए मोरी माई, उन्हें तो सोचे के चाही कि हम ऐसन घर पाई गएन है, हम इतना खुश किए रही अपने सास ससुर के घर वालेन के कि काव बताई, उन्हें तो कूद कूद करे के चाही, कूद कूद खाए के चाही, ठीक है, और सबका घर भर खुशहाल रखे के चाही सबका। ऐ जाओ ललका, एक बात बताई दी, वह तोहरे बियाहवा भा है बहिन के बेटउआ के, और वह फिर नेतराम के बियाहवा भा है, जानू, नेतराम के मेहरारू आइस है, सैंते माजे, बनावे, खवावे, कपड़ा लत्ता, और का बोलत है, धोवे, छांटे, और कथरी बिछौना, जाओ देखो चमना चमन के रहती, दिना भरन तो चार दाई पोछा लगावत ही, और बूढ़ा के जौन नहवाए धोवाए टीक में टीका दिया रहती कि काव कही, और 7 बजे नाश्ता खाना, और 10 बजे दई देती, 7 बजे नाश्ता पहुँचाई देती, जानियो। अब इतना सब खुशहाल है कि काव कही, चार बोझ ऊपर सरसों धरा रहा और रतियन पीट ढारिस अकेले और पीट के वसाए पर छोड़ के कुल धाई दिहिस, जानियो। घरा भर राम दे, नैहरवा जाए नाई देते, ओका कि नैहरवा जब चली जाई 2 दिन के लिए तो हमार घर बिलाई जाई। सहादा मन के अम्मा लाई दुई बोझ काट के अंदरवा बहाई देती, पीट कहिया और झाड़ के बहाई देती बहरवा। रतियन कोयर बाल देती कर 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 कर। ठीक है, तौन घरा भर आछो आछो के रहते, कहा थे हम लक्ष्मी पाए गए ना, और तू तहार बहिन रही कुलच्छनी पतोह ले आई। बड़की जिज्जी, ललका जिज्जी, तोहरे दोनों जनी से कही था, कहूँ चर्चा ना किहो जिज्जी, ठीक बाटे? यहाँ रही हींग में पानी नाई डालती रही, ठीक है? रोज बीमारी पकड़े रहत रहा, रोज बीमारी पकड़े रहत रहा, हैजवा रोज घिरावत रही, वने भगवती रोज घिरावत रही। वह नैहरवा गई है, काम करत करत, काम करत करत ऐसा करिया होइ गई है, करिया रीठा, जानियो? जाओ देख आओ, चाहे विश्वास न पड़े। अब उन्हीं के यहाँ आवत ही तो बगलन से बतकही आवत है। आई जाओ दखिनहा बहिनी के बात, ऐसा ही तोहरे सुने ना बहिन के जेठानो रही, रोज उनके वा, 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 रोज उनके उल्टी आवे, रोज उन्हें भगवती पकड़े रहे। ओहो, बाँट लिहिन, उन्हें काम नहीं आटत है, काम। ऐसा तोहरे बहिन के पतोह होइहैं, वा, वा, उन्हों के रोज उल्टी होत है, ठीक है? और बाँट उठिहैं, देखो चाहे उन्हें काम नहीं आटी, घर से लेके बहिरे तक कुल करिहैं। हाँ ललका जिज्जी, ऐसे होत है, अपने सबके में ऐसे होत है, ठीक है? और वो बाँट लिहैं, काम नहीं आटी, और ओकरे बाद केहू नहीं आगे बढ़ पइहैं, सब नून तेल मरचा में बाझ रहिहैं, सब नून तेल मरचा में बाझ रहिहैं, केहू नहीं आगे बढ़ पइहैं। मम्मी हम आई गयन, बड़की अम्मा आई गयन। अरे ई फुलगेना कहाँ पाई गए? अरे काकी का करी हम, ई दहिजरा पुतवा अटका रहा हमरे जीव का। चलो घरे, चलो घरे। कलुआ अगर तोकर आदत नाई सुधरी ना, तो तोकर बियाह हम वही बौरहिया कलूटी से कराइब। मम्मी देख लियो, चाहे हमार बियाह तू कलूटी से कराइ दो, चाहे बौरहिया से कराइ दो, चाहे घचोन्हरी से कराइ दो, चाहे जे से कराइ दो, हमें कौन? पतोह तहार तोहरे साथे रही, हम तो बड़की बप्पा के साथ पकड़ लेब, अपन घूमब तहार अभ्यास करब। और अगर फुलगेना जैसन मेहरारू से करइबो या फुलगेना से करइबो, तो तुहे ई गरमा गरम दोनों टाइम बनाए बनाए दिए, खायो आराम से बैठ रहो। अरे दादा रे दादा, मने फुलगेनवा का गारंटी है कि उ बनाए के देबे करी? अरे मम्मी, वही दिनवा देखो जो हमार तबियतवा खराब रही, कितना देर तक फुलगेनवा मूड़ मीजी से, गोड़ मीजी से, तेल लगाई से, तो बताओ जे बियाहे पहिले इतना मोहात है, तो बादिन कितना मोहाई? आई भवानी परै जाए, अबहीं बतिया चलत रहा, इहे बतिया चलत रहा, इहे लइके आए फाट परे ये। हाँ, फुलगेना से तू बियाह कर, ताकि उनका अम्मा जाने कि अपने गर्जी बियाह करत है। अरे मम्मी, भले जइहे कि अपने गर्जी बियाह हम करीत है, फुलगेना से प्यार करीत है, लेकिन ई बताओ, जमाना के अनुसार तो सर सामान देबे करिहे ना। अरे कुछ न दे, गाड़ी घोड़ा कुल सामान तो देबे करिहे, जमाना के अनुसार। दी थे। ठीक है कि गाड़ी जब बियाह